बतावा ला, सरवा कैसन दिन आ गयो बाटे आज। अब एक समय ऐसा रहन, इही रोडी पे खड़ा रही, दिन भरे से, मतलब दिन भरे में 4-5 हजार रुपये पेल देत रहे आराम से। लेकिन अब बतावा, सुबेरे संझा खड़ा बाटी एक महीना से, सारा बोहनी नाई होत बा। लेकिन एक बात माने के पड़ी, जब हमरे साथे लेडीज कांस्टेबल रही, हाँ, ओका गाँव के लौंडा सारे छेड़े बिदा, चार राउंड मारे, उही में जेकर कागज फागज ना रहे, पकड़ पेल दे 1000-500। जब से ओकर शादी होइ गए, वो अपने घरे चली गए, सरवा हमार धंधा ही डाउन होइ गया। का करी यार? लेकिन एक बात बा, हमहू ओम्मे हवलदार रही ने, जेका अब केरी पकड़म ने, 4-5 हजार रुपया के इकट्ठा ही पेलब। ई 10-20 वाला काम ना होए, साला मूड खराब कइ देबे। हमें तो लागत बा गौना वाले सारे कतौ कच्ची सड़क ना खोल दे हैं, रोडिये पर सारे जाता ही नाई बाटेन एक्कौ मिले। तो सारे दूर दूर तक ना फरियात हैं। आई ही सारे, कौनो कौनो भेटाबे करिहीं, खड़ा रहब सारे के। हमार का जात बा, भेटाए यही काम ही होइ जाए। ला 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 ला, ला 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 ला। आने से उसके आए बहार, अरे जाने से उसके जाए बहार, अरे बड़ी मस्तानी है मेरी दिलरुबा, अरे बड़ी मस्तानी है मेरी दिलरुबा। अरे बपाइन रे बपाइन, सरवा सबेरे के 11 बजे खाए पी को लड़ा ही, हियाँ गावत बजाऊ चक्कर में देखा, घड़ी में 4 बज गो, लेकिन सरवा हमरे समझी में नाई आवत है। गजब का रूप तोहर, गजब सुरतिया तू पवलू नो। पपाइन रे पपाइन, अबे ससुर हमें जाए बा बाजार, अगर हम बाजार न के संझा खाब का, कटहर खाब। लेकिन एक बात बा, हमरे बियाहे के मिली गाड़ी, हियाँ तक कि हम नौजवान रहे एकदम, तब शादी बियाह भा रहा। अच्छा। हम तो बुढ़ाई गए, लेकिन हमार गाड़ी एक नंबर से नई बनी बे। अबहीं बेच दे सरवा 40,000 मिले, लेकिन का साइकिल से जा बाजार करे? एक भगवान हमरे साँड़ से बेटवा देहे हैं, ओका सारे के एक्कौ काम में कहबे जिन करे। अगर काम में कढ़ौबे, 100 रुपया काम बा साला 200 ले, मान ला भाई ले ले, ठीक बे, लेकिन साला समनवा न लिया तोहार, सबसे कमी है बे। बतावा, बुढ़ाई गए ससुर, इनका इतना सियान होइ गए, इनका जाए चाही मंडी बाजार करें। अब बुढ़ाई दाई हमें जिन भेजें, लेकिन कहाँ साला मानत है। ओकर चलै ने, बैले के जगह सार हमें नाथ दे, ओकर बस चलत नाहीं, बस इतने समझे। चला, चमका दे आई भाई, अब चल दे जवन ले, एक छीमी फीमी लइके आई घरे, बनाई संझा के। ए बाबू, हटा यार, सिसवा देख दे। कहा था, जैसे आगे आना भाई, एक झापड़ मार साले, उसे पीछे चला जाबे। हट। का हो बाबू? अरे साले, सिसवा गंदा हो जाए। अरे यार, आज शीशा देखे में गंदा हो जाए। बैक साले, कुल ढप्पा पड़ जाए बा साले, पिछवा ना देखाए कुछ। एक गाड़ी का लपाई जो बाटे बियाहे में बड़की आई है। का बड़की बे? कुछ नहीं। वैसे कहाँ जात है बाबू, बड़ा पोछत बाटे गड़िया? बस, यह सारे तोर आदत जान हमें तनिको अच्छा ना लगते। काहे टोकत बेटे? का भा, टोक दे बाबू? का भा? कतौ सारे लड़ भिड़ गए तब हम? अरे यार बाबू, इतना खराब ना है हमार जवान कि लड़ जावा वहीं। हाँ तो होई साले, जाते ही बाजार। बाजार का लेबा बाबू? कटहर लेब, खाबा? ए बाबू, नहीं तो जा, हम जात ही। अरे रुक साले। का भा? एक काम करते। का? गड़िया लाई ले, चला जा बाजार। हम ना जा बाजार, जाना कि ना? खाए के अपना ओलरा रहबा, बाजार जाए के तबो हमका भेजबा, जा अपन। ना जाबा ने? ना जाबे। ठीक बा, जा अपन बना खाया। हाँ, हाँ, जात ही। हाँ, तो हमरे भरोसे जिन रह, बनाऊ बनाऊ ने। सारा ढपोंग है, सोई गए, एक्कौ काम करे जिन कहा। बताओ, बुढ़ाई डाई, अब चली हम बाजार करी। सरवा हमरे गड़िया मार काम आई, काम मजे। जिया, क्या बात है, बहुत अच्छे लाल। बंद कर, बंद कर। गाड़ी पर से उतर, उतर। अरे यार साहेब, का करी उतरी, हमार गाड़ी है। उतर जा ना थे, डंडिया देखत है ने, मोनक डाल निचोक निकाल ले भाई। साइड लगाओ गाड़ी। बस, बस, खड़ी कर, खड़ी कर। गाड़िया के चबिया निकाल दे। अरे यार साहब, तोहरे चबिया से का पड़ब यार? ज्यादा बोलबे? ई बता, पियरी ओरी पहिने बाटे, कहाँ जात है? ए साहेब, पियरी पियरा जिन का, ठीक है ना, हमार कुर्ता है, समझल नाहीं? कुर्ता है? जात है सब्जी ले। ई गाड़ी कागज बा? अरे यार साहब, एकदम बकचोदई है का? कागज पत्र पेपर अब लड़िकन पढ़ाई वाले दही, हम तोहे देब। अबे गाड़ी के कागज ओगज बा कि ना, कि गाड़ी चोरी के लिए चलावत है? अरे साहेब, ये हमरे मतलब हमरे मेहररुआ के माल है ई। कैसे मेहरारू माल बे? अरे साहेब, एकदम तू यार बकचोदे है का? बताओ, बताओ। देखा साहेब, हम मान ला एकदम नौजवान नान के रहे ने, हाँ। तो हमार बियाह भा रहा। वही हमरे बुढ़ऊ ने मेहररुआ के साथे साथे एक गाड़ी दे रहेन। अच्छा, मतलब ई दहेज की गाड़ी है? अरे साहेब, हम बुढ़ाई गए, लेकिन देखा गाड़ी एकदम चमकत बा कि नाहीं। हाँ, हाँ, गाड़ी चमकत बा। ए, डिग्गी खोल, डिग्गी में का ले है? अरे यार साहेब, मैं झोला रखे ही। अरे दिखाओ यार। अबे झोला ले, ई तो बोरिया दिखाता है। ए, एकरी माई, जल्दी जल्दी में साहेब, ये जान बोरवा ही मिल गया सरवा। हाँ, गाड़ी कागज दिखाओ। हे साहेब। हाँ। कागज पत्र छोड़ा, ई बतावा, केथा बार रोके है? अबे साले। अरे यार, केथा बारे पुलिस रोकत ही, नाहीं पता है? ए साहेब, हाल चाल लेइ बरे रोके है? हाल चाल लेइ बिना नाहीं बूढ़ा भाई, मसक जे मर जाबे। हे साहेब, तू पर गया था, पुलिस ठीक आई नाहीं। आज तक ई बुढ़वा ने केहू के बात ना सुने बान, तोहे पेल के मार डाउब ही। अरे यार, कसम से कहते, हम नौकरी बाटी ना, अबे बंदूक ना देहन हवलदार ना, वो इंस्पेक्टर साहब ने ना दी, खड़े खड़े ठोक देई हम। साला बड़ा रंगबाज बतलाता है। ये बताओ, पेपर ना आइब ना गाड़ी के? ना, नहीं यार साहेब। चल ठीक है, 2000 रुपये निकाल। केथक 2000? फाइन लागे और केथक, 2000 रुपये निकाल। फाइन ना निपोर, हियाँ रोड पर कौनो फाइन ना लागत। फाइन नहीं लागत? यार साहेब, 500 रुपये ही बाटे। 500 रुपये में ना हो, जा, गाड़ी खड़ी रहे दे, जा। अरे यार साहेब, हियाँ से बजरिया बड़ा दूर पर, सब्जिया कैसे ले आऊँ? अब ओका हमका ना है, तो देखा, 2000 बोले है, उनमें से 17, हाँ, 1700-1800 हो जाए तो काम हो जाए। वैसे कहे ना, गाड़ी नहीं बाटे, ना देबा तो थाने में चली जाए। अरे हे साहेब, तोहरे आगे जान ला, हाथ जोड़त ही, ये हमार गड़िया जिन लइ जा, ना हमार गड़िया लइ ले। का साला उल्टा सीधा बोलत है। साहेब, होइ गए यार, अब जान लो, तू दिमाग एकदम पगलवा दे यार, सुनियारी के। कितना बा पैसा? अबे साले। 200 रुपये बा। 200? अरे साहेब, 300 रुपये की सब्जी लेबे यार। ले साले, ते चाबी, जा भाग यहाँ से। जा। अरे साहेब। जा, जा, निकल, निकल, निकल। साहेब, तोहरी नाई रहा चाहे यार, और संग कुल बकचोद हैं, जन्ना पुलिस हैं। हाँ, तो निकल। साला दिमाग खराब कर दे, भिखमंगा समझ ले हैं, 200 रुपये दे। तू निकल पहले, फटाक से निकल। लेकिन एक बात कही। का? अगर तू वर्दी न पहने तो ना, ये वहाँ चप्पलों निकाल पेले लागी तुम। निकल जल्दी निकल। हो गया साहेब। साहेब, रच्ची धक्का मारबा का? निकल। हरामखोर साला। बतावा, इतना देर से खड़ा रहे, हमके खियाई बाटी मारी, साला 200 रुपया देता है। बाप गुजरी, नौकरी जाए भाड़ में। खटिया के नीचे बैठल चोर।